तो आज वादा किहन ना हम कि जौन है अवधी के एक ठो किस्सा शुरू करबे हम। तो अवधी में किस्सा, ई श्रृंखला शुरू करबे, वीडियो शुरू करबे। तो आज के किस्सा सुना जाए, जो मतलब आधारित है दुई हकलन के ऊपर। दुई हकला लोग हैं और उनके घरे कुछ घटना घटत ही, वपर आपस में बात करते हैं। बाप पूत दुई मिला हकला हैं। अक्सर आप देखा जात होई गाँव में लोगन के जौन है आवाज़ वावाज़ में दिक्कत होती, कोई जैसे कोनो चीज़ कहते, जैसे हमरे साथ एक ठो लड़िका रहा, पढ़त रहा बचपन में, तो उ क्लास में जौन है सा कहन फा कहत रहा, सा कहन फा बोले। तो मास्टर साहब ओका छेड़ा भी करते, जैसे सा वाली कोनो चीज़ लिख दें हुआँ ब्लैक बोर्ड पर, वहाँ से पूछे तो उ फा बोले, जैसे लिख दें 7.007। अब लड़िका के नाम न बतेबे न तो झेंप जाई, तो उ कहे 7.005। तो लड़िके जौन पीछे बैठे रहे, वो तुरंत हंसे लागे। तो जब हंसे तो कहे, "धफ फारे नहीं के।" तो मास्टर साहब कहे, "का होइगा, का होइगा?" तो कहे, "माफ फाफ जी, फा हफफ है।" तो लड़िके फिर सब हंसे। तो कहे के मतलब है, यह मेर के दोष अगर कोनो आवाज़ में आइ जाए, तो वो बड़ा मने हंसी के कारण बन जात है लोगन के लिए। तो ऐसे एक ठो घटना है, अब वहू में हम नाम न बताइब कि केह के ऊपर कही आए, मने ई रियल में घटित भय रही। अभी देखा जाए कि आज से मतलब जौन है 10-12 साल पहिले, 15 साल पहिले गाँव में देखो तो यही मेर के पर्यावरण मिली, जौन मेर हम सुनावे जाइत है। एक घर में जौन है, महतारी रही और उनके जौन है पतोहिया रही, मने सास, पतोह और मने नंदी वह के, ठीक है। एक घर में बाप पूत दुई मिला रहे, तो बाप पूत के पति पत्नी और यह के बाद उनके जौन है बिटिया, ई तीन मिला जौन है उ घरा में रहत रही। तो अपन भौजाई नंद आराम से और जौन है सास, ई तीनों मिला घर में आनंद से रहें। और एक दिन का भवा, मने घर के घटना का भय कि जैसे सहयोग कइके आपस में काम चल जात रहा, बिटिवा के बियाह होइ गा रहा, बड़ी रही, लेकिन जौन है घरा में रहत रही, कबो कबो आवे तो महीना 2 महीना रह जाए। पुरान जमाना में नहीं हाल रहा, मने आज से 10-15 साल पहिले, और मोबाइल वोबाइल उस साइत रहा नहीं, वैसा के हाल है। तो भैया का भा कि जौन है नंदिया बैठ जौन है वड़िया बीनत रही, वड़िया बीनत रही और भौजाई दाल बनावत रही। तो दाल बनावत मा कुछ बर्तन मांजे चली गई अरदहा पहन, तो बर्तनवा मांजे गई तो कहेन, "हे बहिनी, तनी 10 मिनट खातिर दलिया देखे रहो।" तो उ नंदिया पहुँची, जैसे ये जौन है वहाँ बर्तन मांजा की 10 मिनट के बाद लौट के आई, तो तब तक उ दलिया देखत देखत वहाँ नोन डाल दिहिस। और उ भौजैवा जौन है पहले से नोन डाल के गई रही, तो पहिल नोन परा और दोसर ई नंदिया जौन है डाल दी तो दोसर नोन परि गा। थोड़ी देर के बाद ई का भवा कि जैसे संझैने के जून रहा, संझा के हाल चाल है, तो ई जौन है बहिरे तो वैसे शौच बाहर जाए के रिवाज रहा, तो मेहरुए सब दुआरे पहन आई बलावे, तो ई नंदिया भौजैवा दोनों तैयार भई, कहिन, "अम्मा हम लोग तनी सिवाने के जाइत है और तब तक दलिया देखे रहो।" अब ये चूरी नाहीं रही, बटुली के दाल थोड़ा देर लागत ही, धीरे धीरे चुरत रही। अब ये दुई मिला चली गई। और जैसे ये दुई मिला चली गई, तैसे महतारी पहुँची, दाल देखिन, चलाइन ओलाइन, तक उनके समझ में ना आवा, तो हम जौन है, उन्होंने दुई चिम्मच नोन डाल दी। और नोन डाल के बाद अपन बैठी, तब ये लोग जब तक सियाने से लौट के आए, तब तक दाल बन गई रही। चाउर, दाल, सब्जी सब बना, पहले चाउर और जौन है सब्जी, रोटी सब भरा धरा रहा, दलिया पाक ही गए, तो वो सब जो लौटी, तो अपन परस के खाना धरी न, बाप पूतो दुई मिला खाए बैठे, पिड़ही परा। अब बपवा जैसे खाए बैठा, तो जौन है कौर उठाइस, मुँह डाइस, तैसे आखिर तीन नोन परे रहा। भैया जौन है आपन बतुआए शुरू की। सब देखो, दोनों मिला बाप पूतो हकलात है, तो कौन मेर के उनके बीचे में संवाद होत है। लड़िका के नाव रहा ननकऊ, तो कहिन, बाप कहिन कि ननकऊ, तो वह कहिन कि का होय? कहिन कि सकारे बहराइच चले जा। तो कहिन बहराइच का करे चले जी, कोनो काम है? कहिन बहराइच चले जाओ, एक बोरी नोन ले आओ। तो कहिन नोन लाए ना, अभी 15 रोज पहले खत्म होइगा। कहिन वो तो इमा परत ना। तो जैसे ई मेर बोले, तैसे वो जौन है महतारी, बिटिया और जौन है पतोहिया, तीनों एक साथन बोली कि अरे हाथ होए, तनी कम होइगा होए, तो कम होइगा, मारे बिल्कुल छीछालेदर कइ दिहो। तब वो पता चला कि तीनों मिला नोन डाए रही, वे तीनों एक साथन बोली। तो फिर जौन है अब ये गुस्साई गए, खाना वाना नहीं खाइन, सब थरिया लेके उठे। तो इनके एक नहीं दीदी, मने अम्मा कहेन दीदी कहत हैं गउँवा में दुई चार लोग, तो मैं बाहर छपरा बनाए रहत रही, उनका बाटे अलग किहे रहे। तो उनके पास पहुँचे, ये जे हकलात रहे, तो उनका जगाइन, कहेन कि ए दीदिया, कहेन का होय दहिजरी पुतऊ, तो कहिन कि दाल खाइ लो। तो कहिन कि दाल का खाइ ली, हम खाए पिए पौड़े ना, हमका दाल खाए कौन जरूरत है? यस दाल कबहूँ खाए न होइहो। हमरे घरे तीन मेहरुए रही, तीनों डाइन, पाँच होइती, पाँचों डइती। तो यह कहानी, दोबारा फिर कोनो कहानी के साथ मिलबे, तब तक आप लोगन का नमस्कार। ऐसे संस्मरण, ऐसे छोटी छोटी कहानी सुनइबे, अच्छा लागे तो आप लोग शेयर किहो। अवधी महन थोड़ा सा बतकही करे के या अवधी का प्रसार दे के इरादा है। जौन लोग अवधी प्रेमी हैं, जे लोग अवधी बोलत चालत हैं, वह का बचावे के लिए प्रयास कर रहे हैं। हमहूँ वही में से हन, हमहूँ अवधी भाषी क्षेत्र से जुड़े हन, कवि हन, लिखा करित है। तो कोशिश ये है कि अवधी मा भी कुछ चीजन का ऐसा पहुँचावा जाए, जौन संस्मरण है, कहानी है, उनके थ्रू। अगले इतवार का फिर कोनो संस्मरण के साथ मिलब। नमस्कार।